कवन है? अरे का फुआ पालागी? फुआ पालागी, जब हो तब देखत है, पहुँचा रहत है। रचके बा समझ की कई पेड़ बा, नोच चोच के बहाय देता है। अरे बड़ी पिचासिन होबू का, कैसे तू अपने ससुरे रहत होबू? अब पिचासिन तय हो रे, तोर माई होय दहिजरक पूते रे, अरे नदी के गाड़ू तोहर घर खानदान होय पिचासिन रे। अरे चाट पत्ता खाए लिहा, चना करे सीजनी चीज हौ। अरे अमल लागत है आदमी खाए लेस, हैं? बाप के तोहरे बपंसिया, बाप के तोहरे बपंसिया हो, जवन तू समझत है, आइके नोच चोच खाए लेता। अरे जा तू अपने ससुरे मोह माया फैलाऊ तू, फुआ। का रे दहिजरा, तोर कमाई खाता ही, हमरे भाई बाप एक भारी परता, कहता है का कहिए तो जब अपने ससुरे जा तू है, निकर खेते में से। अरे फुआ। का हो, देखा, देखा, ये कतर के रुका रहा हम। ए, भाई के बुलाए दे बाबा है हम। अरे कुटवा दे भाई। अरे का फुआ, हाँ? गदेलन के तोहू पीछे पड़ी रहा तू। अरे खाए दे तू, काहे ना? ये एक महीना के बाद खत्म। आए पूत तोहरे इतना ना देखाता, हमारी जान कुल के कुल नोच लेता। अपना नेरे है, अरे, दा यार। अरे नाती के गाड़े हम अपना बिना लेहे आए रे। अपना बिना हम कुल लेहे रहे, देख ले, हमारी जान है तो। अरे का तू बुढ़ाई देहिया खाबू, न दांत न मुंह। आए तोहरे दांत बा, तोहरे माइन के दांत बा, तोहरे बहिनी के दांत बा, तोहरे घर परिवार के दांत बा, हमरे नानी। अरे जा तू फुआ, कैसे फूफा तोहे झेलत होई? फूफा झेलत, फूफा के न्याय यस मनाई हेरन मिली भाई। हाँ, हाँ। हाँ। हमें लगत धर्मेश के चढ़ बैठा तो अबू तू। अरे तब का हो? हाँ। धर्मेश, हे देखल ना, कुछ बोलत ही तब दहिजरा बाबू बे, एकदम नदी के गाड़ा के भागत। हम उपारब। आए जा तोहरे मौते माटी दे। चला जाओ तानी खड़िया हचकत के बा है। हाँ, आओ, आओ, यहाँ पुजावे आई हो नैहरे में। पुजावे आई हो। हाँ, इनकर माई बोलबे न करते, ये आई हैं। फुआ, फुआ इज्जत देते, कपारे पे चढ़ी जाते हैं। करे हे दे। हाँ। माई नाई बोलतीन, माई हमार बूढ़ पुरानी होइ गई, डोल नाई पावते, नहीं होती न बहन, अब है तोहार एक गत ने बाकी लगा। अच्छा, चला, तबे तो माई जगह तू पुजावे आए हो, अब ना, जानू ना। हाँ जी, नहीं आया, हाँ। जरूरत ना है तोहार। हाँ।